का भैया? हाँ भैया। एहमे से कौन लागत है? इहे लागत भैया। काहे के? राजू, हमरे माई डेंगू पकड़ लेहे बा। हाँ। और डॉक्टर बोले हैं कि दूध पियावा छेड़ी के। ठीक बा, ले जाबा मंगनी का? नाहीं, एका हम खरीदवही है, केतना लेबा? एकर 4000 दाम लगाए है भैया। अरे राजू, ज्यादा मांगता है। अरे ज्यादा मांगत है, तोहईं बतावा केतना दे देबा? 35 रुपये दे। चला ठीक, 3500 दा, ले जा, हमहू पैसे काम बा। लेकिन राजू, पैसवा तो यार नाहीं ले आए भैया। तब कैसे देब राजू, जा पैसवा लेके आवा। एक आध हफ्ता में भैया दे देबै। दे देबा एक हफ्ता में? और का? चला ठीक, तोहार पैसो कहाँ गब राजू? राजू, हमार तोहार पुरान घर आए आए। हाँ, पैसो तोहार कहाँ गब राजू, दे दिहे। चला ठीक बोले, ते ये छेड़िए बेच दे भैया। अरे लागत रहा, दूध ऊध मिलत रहा, कैसे बेचत है? चला दूसरा ले ले, बेका भैया के जानता है, इनके माई क डेंगू बा, ले जाइए। चला ठीक बा, दे दे, तो पैसवा दे है ना? ना, पैसो का तनी एक हफ्ता में दे देब। ई काम जिन करा करा, एक ठो ऐसे पहिले दे दे रहा, आज तक ना पाया, और फिर वैसे अरे राजू, ओकरी के न्याय ना होई है, ये राजू हमार इनका बहुत पुरान घर है, बहुत बचपन है, जानत है ये नहीं। राजू, हमरे ऊपर विश्वास करा। अरे तोहरे ऊपर बहुत विश्वास भैया, ले ले जाई? हाँ, ले ये तू। दे चिंता जिन किए, मिल जाए, एक हफ्ता में पहुँचा दे। नहीं, दे देंगे, दे दे। कहो चिंटू। का भैया? पैसवा देहेस नाय राजू, महीनियन होइ गए। एक ही हफ्ता कहे रहन। एक ही हफ्ता कहे रहन, लेकिन राजू देहन नाय, बड़ा भारी व्यवहारी के हन। तो ओकर पहले ही कहत रहे, लेकिन तू व्यवहार जोगवता है। केहू विश्वास ना राजू, जाए देख ले। तू देखा, एनन के देखा, हम आवत है देख के। चलिए देखिए ना। लेहे आया जी। नाही, बिना लेहे ना आई। जा। जात है। का हो? जय राम भैया। जय राम। का भैया? अरे छेड़िए पैसो ना देबा राजू, एक हफ्ता कह रहा है, एक महीने बीत गई भाई, ये दे दे। कहो राजू, तू हमरे घरे तगादा करे चला आया है? कहो राजू, देबा उन करबा, तगादा उन करे, यही का करब हम, संतोष कर लेब। तोहार दिमाग खराब बा, एक काम करे, तू अपन छेड़ लेके जा घरे। कहो राजू, अब इहे रह गया, मरे तोहरे छेड़ी लेके जाए, एकर जोन दूहे खाए, आऊ कहाँ जाए? पैसे वैसे हमरे पास ना आएंगे। तब का करबा, ना देबे? तोहार खैर इतने में बस, तू जा ऐसे जा, हटा ऐसे जा। नाही राजू, आई यही कि हम पैसवा लेके जाबे। मनबा ना? नाही राजू, पैसे ले जाए, यही मानब। ए ननका, ले जाओ लाठी ये तो। कहो राजू, ये तोहार शराफत रह गई। तू राजू चला आया ये है। हमारे तोहरे बीच रह गया रहा इतना दिन व्यवहार, शराफत तू लाठी लेके दिखाउबे। तो ऐसी बताई दे कि तोहार खैर इतने तक कि चला जा, ज्यादा नहीं से। नाही राजू, हमारे यही पैसवा लेके जाबे। लाठी उठाए करे में क्या है? अरे राजू, देबा कैसे न, तोहरे बाप बुड्ढो दे दे राजू, ऊपर आसा के। तोहार कौन औकात बा राजू, आंडू पांडू समझे? निकाल पैसे। निकाल पैसे जल्दी। ला भैया। आंडू पांडू समझे यार। मोर भैया हाथ जोड़ता ही, अब ऐसन काम न करा, हमार जी छोड़ा जाए भाई। ठीक बा। ऐसे न ऐसे मनई पे रहे हैं।